जैसा कि गाइस, आज का व्लॉग वीडियो मैं लेकर आ गया हूँ। मैं टहलने निकला था घर से, और घर से बाहर ही निकला था कि देखा दो लोग आपस में बातें कर रहे थे, और उनकी बातें मुझे बहुत अजीब लगी, इसलिए मैंने सोचा उनका वीडियो बनाकर मैं आप लोगों को भी उनकी बातों को सुना दूँ। तो बने रहिए हमारे साथ वीडियो में। अभी हम मिलते हैं उनसे जो बातें कर रहे हैं। अभी हमने देखा, उनके पास में चलते हैं, देखते हैं क्या बातें कर रहे हैं। आवा हो सत्यम, तू बैठा, हमके यार कुछ सोचा रहे हैं। तनी बतावा भाई, का सोचत हला? यार कि हम पढ़े लिखे नहीं आए, तो सोचा रहे नाव वाव लिखा ली स्कूल में, तो पढ़ाई बढ़िया रही बिल्कुल। यार कुछ पढ़ लिख ले तो सोचे थे, नाई है तो कहूँ होम गार्ड शादी कर ले। जरूरी बा। ठीक है। हाँ, ठीक बा हो। तो यार लेकिन एक चीज बड़ा गड़बड़ लागत है। हम सोचे थे यार स्कूल में जावे तो यार सब बिटिया उटिया देखिहैं यार हमें, तो कहिहैं यार ई 40-40 साल के लड़का आइगा है पढ़े, तो हँसिहैं ना। हँसी तो होबे करी भाई। तो यार ये हका तो तुम्हें संभाले के पड़ी यार, तो का कहते अपने गुरुजी से बात करबे? बतावा तो कह लेबा कि पढ़िबे है, थोड़ा उम्र वाले हैं तो थोड़ा मजा वजा कम लिहा साहब। फीस कितना लेत है? अरे यही बा 200-400 रुपया। तो हम ऐसे कुर्ता पैजामा में जाइबे कि वो ड्रेस फ्रेस ले? नहीं, ड्रेसवा सिवाय लिहा तो और बढ़िया। वाह यार, भत्ता उम्र में हम ड्रेस पहिरा। अरे स्कूल का भी कोई नियम है भाई। अरे यार, तो कौनो जुगाड़ करते कि हम यार ऐसे चुप्पे चला आवा करी, हमका अलग पढ़ाई गई ना, थोड़े 2 रुपया ज्यादा ले लेन करी है। चला ठीक बा, बात करबा। अब स्कूल के बाद देखा भाई, तुहिन का संभाले के पड़ी। हाँ। बाकी हम तो ये सोचे थे कि अब पढ़ ले, थोड़े पढ़ ले, ना ज्यादा पढ़ी, तो दो चार किताब पढ़ ले, अब तो कुछ अपन इंग्लिश फिंग्लिश में बात करे वाला हो जा। हाँ। हैं? बहुत जनी कहे लागत ही, "hello hello, excuse me, excuse me", तो हम जान नहीं पाई थे, हम कहा तो जान बड़ा नहीं पाई। बेइज्जती होत हुई। आ एक दिन गया ना हुआ हॉस्पिटल में ना, त नर्स आके हमसे पूछिस, एक मरीज हमरे साथे में रहा, लेके गया ना है। अच्छा। तो वो कहिस, "ये पेशेंट आपका है?" हाँ। तो हम कहे, "नहीं।" हाँ। तो वो हमसे कहिस, "इसके साथ कौन है?" तो हम कहेन, "हम।" हाँ। अरे यार, तो बड़ी हँसी होइ गई, तो हम यार सोचेन कि अब पढ़ ले भरे के रहा, ये दुनिया में तो अब बिना पढ़े कोनो गुजारे नहीं है। तो बात सही कहा। अब पढ़ाई बहुत जरूरी, मस्त चीज हम समझे लागेन यार। और हमार सूट बूट यार सभे देखत है। तब यार सोचत है कि लड़का यार पढ़ा लिखा होई। तब हम एक दिन गएन ऐसे बैंक में, ऐसे देख लियो, ऐसे बात है आए। अब बैंक में गएन यार, तो जौन है वो एक आदमी जौन है हमसे लावा कहे, "भाई साहब, तनी एक हम भर दियो जी।" अब वो यार जब हमका जब भरे के यहाँ दही, तो यार हम पढ़े नहीं रहे। अरे। जब हम पढ़े नहीं रहे ना यार, तब आपका अब हम यार, तब वो कही यार सूट बूट तुम्हारी मेर गए, अब बड़ी बेइज्जती हुई गई यार हमें। अब सोचे लागिन कि यार अब हम नाव वाव लिखाए ले, कहूँ पढ़ ले थोड़े, तो यार बात तब करी इनसे, हम तब बात करी, हैं? हाँ। ये वो समझे का कि यार ई कोनो पढ़ा लिखा जेंटलमैन आए। सही बात है आपकी, बहुत सही। जान जे है ना, जान जे। बिल्कुल। अब हम तो ऐसे जाब, बैंक में जाब। हाँ, और वही जे कहीं ना, नर्स कहीं नहीं रहा हमसे। नर्स, हाँ। उनसे कहा, "I am up to", का कौन है? "I am up to dent." Student. Student, student. ता इसे जब बतवा जाब, हम बताई जाए कि उन्हों के दिमाग उमाग सब समझ में आई जाए। और अब हम पढ़े के सोच ले हम, हैं? और हमरे गाँव में अजय आए, अजय पढ़ते आए हैं। और उन्हें साथे आपन बैठ लीन करा। ते बुलाई दी उनका। तो, ए अजय, हियाँ आओ, हियाँ आओ हो भैया। तू यार तो बतौते नहीं यार, हमहू नाव वाव लिखाए ले यार, फतेहपुर पढ़ाए देते हमका यार। अरे, कहाँ भैया, साथ में आवा, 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 अजय भैया बैठा इधर यार। हमहू यार हम सोचते सुस्ती वाला मार रहे हैं। कोई ना, कैमरा चालू बा, ई आए कहा रहे हैं कि हम नाव लिखाए ले फतेहपुर में। हाँ, बिल्कुल लिखवा लो साहब। तो का, तो हमरे कौने क्लास में लिखाई नाव, पहले बताओ। नाइन्थ क्लास में हम। ना, अरे यार, तो हम आज कुछ जानता ही नहीं यार। नहीं, नहीं, हाई स्कूल में आपका एडमिशन ना करी है। वाह यार। नाइन्थ में आप कराओ, हमहू कहे ना हाई स्कूल में कराई तो कही कि आप हाई स्कूल में ना कराओ। हाँ, हम नवे में कराए ना एडमिशन। तो लड़के ठिल्ली तो ना उड़ाई? नहीं, लड़के ठिल्ली ना उड़ाई है। हाँ। मास्टर का रोक ले गया? मास्टर को रोक ले, बिल्कुल रोक ले, वो आशा है 80% गारंटी के साथ में। तब कसम खाए के हम पहले कहा था कि अगर झूठ न बोले, लक्ष्मण जी में कसम धरो के। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। लक्ष्मण जी। कसम आप खाई लो। ठीक है, राम के भाई ना है, लक्ष्मण जी कह देते हैं। हाँ, कह दो, बिल्कुल। हाँ। बिल्कुल। हाँ, तो ठीक बा। हाँ, कल आओ, आपका एडमिशन कराई दी। हाँ। हाँ। अब कई रुपया फीस है? 500 रुपया। हम तो एडमिशन कराई। और पढ़े जावा जाई। साथे साइकिल से दुई ने जावा जाई। हाँ। आवा जाई तो चला जाई, भोलुआ के बुलाई जाए, बढ़िया गुल्ली डंडा खेला जाई, है हाँ, फील्डिया पर बहुत बढ़िया फील्डिया है। कम से कम तीन चार। मजा आई जाई। अरे मने, बिल्कुल बहुत मजा आई मान। अब वो यहाँ यार, सोचा बहन कि पढ़ लिख लेई तब देखो। ना। चलो भैया, बंद कर। तो दोस्तों, ऐसी इंटरेस्टिंग वीडियो देखने के लिए, ऐसे मस्ती से भरपूर ब्लॉग वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और हमारे वीडियो को लाइक कीजिए। सो धन्यवाद, मिलते हैं अगले वीडियो में अपनी।